तनिका हँस के बोलो राजा काट जाई रतिया, तनिका हँस के बोलो राजा काट जाई रतिया। सोने के थरिया मा जेवना परुअसेन, सोने के थरिया मा जेवना परुअसेन, तनिका हँस के जियवा राजा हम डोलाई बेनिया, तनिका हँस के जियवा राजा हम डोलाई बेनिया। तनिका हँस के बोलो राजा काट जाई रतिया, तनिका हँस के बोलो राजा काट जाई रतिया। देखा बाबू भैया, जेतना उमिर होइ गए, लेकिन हमार माई दादा, भैया भौजी अबहीं ले बियाह नाई किहिन है कि बियाह कइ दिहे हुए। बताओ, यह ठंडी मा कैसे आखिर बर्दाश्त हुए, कैसे नींद आवे? आय, तोहरे पचन नाई एतना सोचे लायक के हो। कम से कम तोहरे ही पचन हमार मदद कइ दियो भैया, हमरे माई भौजी से कहि दियो कि हमार बियाहवा करवाए दिए। लेकिन नाई, देखो, अरे बगलिया घरा के रहा एक ठो लड़िका, वही के हम पटाए लिहन है। कुछ दिन में हम ओसे बियाह कर लेबै, या तो ओका लइके हम भाग जाबै, अगर हमार माई भौजी नाई राजी होइहैं तो। अरे चंपा, यही उखड़िया मा तू पहिले आई गई हो, हैं? बताओ ले हाल, कम से कम तनी एक ठो फोन कइ दिहे होती, हमहू के पता होइ जात कि गई है उखड़िया मा। तब का करी मने, हाँ? बताओ ले हाल, यह जवानी मा हमरे बर्दाश्त नाई होत है, तो भला घर में कराती है? केकरे सहारे घर मा रही? बताओ, अब देर ना करो कि देर करे लागे। जवन कुछ काम मिलाव करे हुए, तवन आपन काम फर्ज करो। ओकरे बाद मा चली थन, माई से हम झगड़ा करी थन कि आखिर काहे ने ऐसा लगन मा हमार बियाह तय करवा दिया तीन। हमें तो ऐसे नहीं बर्दाश्त होते है, अकेले खटिया पर नींद नहीं आवत है, सारा रात उसुर पुसुर खबर खबर करते रह जाइत हन कि तो मच्छर काटत है, आ कि तो खटमला काटे लागत है। खटमलवा बहुत होइ गए हैं खटियावा में ना, यही के नाते अब नहीं बर्दाश्त होते है। बड़ी मजा आवत है हो, हैं? बताओ आखिर तू कवन परफ्यूम लगाई के आई हो घरा से? हाँ, हाँ, जानी थन, जानी थन, हमार जीव ना बहलाओ, ठीक है? ई बताओ हमें साफ साफ, तू हमसे बियाहवा करबो कि नाई करबो? अगर ना करे हुए, तो तू अपने माई दादा के चोरी और हमहू अपने माई भौजी के चोरी। चलो घर से दोनों जने भाग चला जाए। और वैसे माई दादा हमार नाई मनी है, ठीक है? अरे, बहिनी, दिन दहाड़े का हुअत है बापई गन्नवा मा? जैसे लागत है कौनो मनई हुए। चलो और करीबवा से देखा जाए तो हो। ललिता बहिनी, डेराया ना, यही में कि तूरा उखिड़िया, ओकरे बाद में उखिड़िया उखिड़िया मारि के तब जाए फिर हल्ला करा जाई। अरे चंपा हो, लागत है तोहार दूनो भौजैया आई गई हैं दादा, अब तो पूरा गौंवा भर मा डंका बाज जाई। अहि रे मोरी मैया, जा ये चंपा बहिनी, जा, मारी सारा इज्जत माटी मिलाए दिहु। अब कौने गजे बैठी हैं बूढ़ा, आय? कौने गजे बैठी हैं? चलो हो देख ललिका, चलो यही लागे बूढ़ा का इज्जत बिगाड़ो। भतार काटो, ऐसे छोड़ दियत ही अपने मन के, जहाँ मन हुअत है वहीं आवत ही, जहाँ मन हुअत है वहीं जात ही। हो देखो, यस नाई केउ मिला रहा, आय? भतारा काटी के 2 साल 4 साल नाई बर्दाश्त कर पावत रही। का हुआ भौजी? आ? का इतना तेज भड़कत हियो? जब देखत ही कि बिटिया जवान होइ गई ही, बियाह नाई करबो तो आखिर का करी? हैं? कौने वसे आपन जीव बुझाई? बताओ हमें, बताओ आखिर हम ई कमवा कई लिहन तो कवन गलतियाँ होइ गई? दलिद्दरिनिया भतारी काटो, कि तो कहत रही हमार बिटिया बड़ी लायकदार ही, बड़ी लायकदार ही। बताओ, ई का हुए रे? ई कैसन गठरी लिहे ही सगवा? आय? कैसन गठरी हुए? हे भौजी, लागत है आज हम खनवा ज्यादा खाए लिहन है, यही के नाता हमार पेटवा एकदम फूला चला आवत है। या ललिका, कुछ ना सुनो हो, चलो जौन आज बने जौन बुढ़िया के बनाए दो भतारी काटी के। मने बताओ, हमरन के मुड़े टांडव करे खातिर राखे ही, मारी सारा इज्जत लीलाम कई दिहिस भतारा काटी। हम नाई जानत रहे, नाई तो ऐसे कोनो कुकुरवे लगाए के एकर बियाह करवाए दीत। जात आपन वहीं बैठत ननियावा हमार। या बूढ़ा, बूढ़ा हो, कहाँ ही? बहिरे निकरो, बहिरे निकरो पहिले। आओ देख लियो, आओ देख लियो, केतना बढ़िया कमाई कई के तोहार बिटिया लइके आई है। गए रही घूमे नाई, घुमावत हियो, घुमाए लिहुआ, सारा इज्जत मारी पानी मिटा दिहु। ठीक है, पूरे चौहद्दी भर मा नाक कटवा लिहिस तोहार बिटिया। आओ निकर के बाहरे, काहे नहीं निकर के आवत हियो? का हुआ बड़की जीजी, का हुआ इतना तेज गोहार चिल्ल मचाए हियो? हैं? देख ले, देख ले रे भतारा काटियो, बहुत मन बढ़ किहे रही कि हमरे एक्कै नंद ही, एक्कै नंद ही। देख लियो, देख लियो का कई के आई, कवन करम किहे ही, हैं? कवन करम के है, केकरे दुआरी पर लइके जाबो? कवन दहिजरी क पूत पूछी वका? हैं? कवन पूछी? उहै मिला रहा। बताओ हमें, बताओ। अरे चंपावा, ई ते कवन करम किहा हस रे? आय, कवन करम किहा हस? ई तोरे पेटवा में का हुए दादा? का हुए रे दखिनहिया, देख तो तनी निहारी के। अरे बूढ़ा, यनके पेटवा मा तो लड़िका है हो। देखो केस गुज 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 करती है। देखो, आवो, आवो तुही देख लियो दादा, कनवा लगाइ के सुनो। देखो, हाय रे हमार बपई, हाय रे हमार दादा, कहिया धसी गउँवा, कहिया धसी दुनियवा बपई। हो देखो, शादी ना बियाह भवा, लड़िका पहिले होवई हैं। हाय रे बाप। यहरी नाव तो तै तनी, यहरी नाव हम देखी तो, देखी। आय, अरे, ई तो सही गुड़गुड़ाती है हो। केकर जनमल हुए, हैं? केकर जनमल हुए लड़िकवा? कहाँ से आई गवा? ई भतार काटी अतनी मनबढ़ होइ गई रही, यही कहत रहेन कि चल चौका बर्तन कर, दूनो तीनों मिली खाना बनावत ही, वहीं आपन लाग लपियान रहा कर। लेकिन जात रही वहाँ दुआरा मजक्का मारे, जैसे देखत रही मर्दन के तैसे जाके मर्दन के बीचम टंगरी पसार के बैठत रही भतारी काटी। आज मारी इज्जत लीलाम कइ दिहिस। ई केकर हुए रे चंपावा? हाँ? मारे इज्जती पानी फेर दिहे। कौने जलमल हुए रे? हाँ? हे माई, हम नाई जात रहनी, अरे पप्पा है कहत हैं चली गन्ना में उखड़ी चुहे, तो वह उखड़ी चुहे गयन रहा माई, वहीं से अचानक हमार पेटवा फूले लाग रहा, तो हम कहन कि आखिर हम ज्यादा खाना नहीं खाए ना, तो हमार पेटवा काहे फूलत है? तो पप्पा है कहत हैं कि तू ज्यादा पानी पी ली है, यही के नाते तोहार पेटवा फूलत है। हाँ चाची, यही के नाते चंपा के पेटवा फूला है। चंपा ज्यादा पानी पीनी है आज, बहुत ज्यादा पानी पी लिहे हई। वही उखड़िया मा उखड़ी चूसत रही ना, तब कहिन पियास लागे है, तब गयन है चार बाटली पानी भर के लायन है, त चंपा कुल पनिया पी लिहिन है। देखती हौ, देखती हौ, केस बहाना बनावती है भतारी काटी। दलिद्दरिनिया मारिस एकदम से धनछय कइ दिहिस, एकदम से धनछय कइ दिहिस। वह लाली, लिपस्टिक, क्रीम, पाउडर पुअति कइ, तब चलत रही वहाँ से देखावे। देख लिया हम केतनी सुन्नर, केतनी इंद्र के परी हिन। आज मारिस सारा इज्जत मिटा दिहिस पानी पिए ही। जब पानी पिए हुअत, तई पेटवा में लड़िकवा कैसे गुड़गुड़ात, कैसे बलावत माई, माई। देख लियो पपटा है, यतनही मा भलाई है तोहार, ठीक है? जैसे हमरे बिटिया के तू यह लायक के किहो है, वैसे लइके जाए के मंदिरी मा बियाह करवाइ लियो, ठीक है? हमरे केउ परानी नाई जाबे। ये भतारी काटो इतना सोचबई करती, तब ई करम करे जाती, हैं? ई करम करती, बताओ हमें। हे चाची, तोहार बिटिया बहुत भुखानी रही, बहुत भुखानी रही, बहुत भुखानी रही। यतना खवाए दिहन है कि ओकर पेट ही 6 महीना, 7 महीना, 8 महीना, 9 महीना, 10 महीना तक भरे रही, खाली नाई हुई कि खाली होइ जाए। हाँ माई, अब हमरे भूखिया नाई लागत है, बहुत भूख लागत रहा, लेकिन जब से हमें खियाए दिहिन है पप्पा है, तब से हमरे भूख नाई लागे है माई। भतारी काटो क बिटिया, मारिन एकदम से इज्जत लीलाम कइ दिहिन, ओकरे बाद में इनके भूख नाई लागे है। बताओ, तै नाई देखत हिस रे बुढ़िया भतारी काटी, तहूँ देख तोर बिटियावा कवन करम कइ के जाई। बताओ, बताओ, वही लायक के रही तोर बिटियावा कि तब कहत रही, "अरे हम कुछु नाई करब, कुछु नाई करब, सोने कुदार बना है गुह गोड़े खरती।" तब जबानी ऐंठ के यहर वहर चलत रही। अरे मटका दुलहिन, अब तो तोहरे सबके बानक लागी गवा है। अब चाहे जवन कहौ, कुल कहै खाती, सुनै खाती हम तैयार हिन। जब भतारा काटी वही मेर के कई लिहिस, हम जानत रहेन ओकरे जियरा खलिया कि केतनी चुप्पी है भतारी काटी। भली जानत रही हो बूढ़ा, हमरे पचन से खाली छिपाई कि अन्हरे तीनों जान जइहें त अपने अपने मर्दवन से कहि दीहैं, बहुत तू चोरी चोरी रासलीला रचावत रहिउ, तब आज यही करम का पहुँचाइस है तोहार बिटिया, वैसे नाई पहुँचाइस है। ठीक है, लइ जाओ, लइ जाओ, वही मंदिरी मा बियाह करवाए दिहो, अपन जइहें पहुँचते खेलावे लगिहें। जाओ, जाओ भतारी काटो, जाओ। चल रे चंपवा, पपटा है, चलते नाई तोरे दुनो मिला, काहे नाई चलते हो मंदिरिया मा? हैं? चलो यही लागे।